धनवा पाकि गा है, काटे के चाही, दुइ चार दिन कसर है और होइ गया है। धान लगवाए के गए हैं, अब वह काटे के 3-4 महीना के बाद आवत है काटे के समय। चला भले आइ गए, कटवाए दिए, हमहू फुर्सत मिल जाए। हेलो, हाँ, आइ गए घरे? हाँ, हम यही खेतवा में आई रहन, देखा खेतवा। आवत ही घरे का, घरे क चला आवत ही। ठीक है, आवत ही। गदारो त घरे हइये है, आवत ही हम। जाई जल्दी से, टिमटिमिया के पापा आइ गए घर। जाई जल्दी जल्दी। घरे पहुँचन त वहीं के शांति मिली। आइ गए? हाँ, आइ गए। गौना में आए बड़ी शांति मिलत भाई। इनाम उनाम तो पाए ना होबो कुछ? हाँ, पाए तो हइये ही इनाम उनाम। हमहू के इनाम चाही, घरे रही थी, हमहू के इनाम चाही। का करबू तू इनाम? तोरे तो सब कुछ हइये है। नाहीं, चलो हमरी ता कुछ खरीदो। तू पागल वागल हो गया टिमटिम के मम्मी? देखो तू शहर में रहते हो और हर दीपावली का मालिक तुम्हें गिफ्ट दिया था। अब हम घरे काम करी थी तो हम दीपावली के कौनो चीज चाहे, चले चाहे साड़िए खरीदो। हम अच्छा काम करी थी तो मालिक गिफ्ट दिया था, अगर ना अच्छा काम करब तो मालिक निकारियो सकत है। अच्छा, हम जात ही। नहीं, ले लियो इनमवा। नहीं टिमटिम के पापा, हमका चाही नहीं। नहीं, ले लियो, काहे चली जाती है? अगर आपको हमारी वीडियो पसंद आई हो तो चैनल को जरूर सब्सक्राइब करें और ऐसे ही वीडियो देखने के लिए कमेंट करें।